ए भौजी। का हो? कहा थई? हाँ। हमका गाना सिखाई दे। सर जी कहते गाना सीख के आवा करा। 26 जनवरी, 15 अगस्त, कुल निचकात है। अब गाना सिखाई दे हमका ताकि स्कूल में जाए गाई। अच्छा, गाना ना आवत तोहरे? नाहीं, सिखाई दे, काहे माई बाबू चाहे जे भी घरे सो सीख के आए, 26 जनवरी के गायक बा। इतना दिन होई तोहरे पे गाना ना आवत, तू भी खूब गावत होत होगा। नाहीं, नाहीं आवत। गावे चाहत तो आप पूछे होता पहले। सिखावे। का गो? कौन गाना गउबा? हाँ? कौन गाना सीखबा? बतावा एक ठे 26 जनवरी वाला गाना। 26 जनवरी के? तो भौजी बतावा कौ गाना? भोजपुरी में सुनबा? हाँ। गाई? गावा। दुलहिन रही। अरे, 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 भौजी। ये बहुत गाना वायरल हुआ बा। एका मत कहा, अच्छी लड़कियाँ कहे ना, शादी उठाए पटक दे रहे हैं कस के। ई ना, देशभक्ति गाना बतावे। इहे? झंडा देशभक्ति गीत सुनावे। सुनाई? हाँ। मेरे देश के झंडा लहर लहर लहराना। हाँ, ई गाना गाए। हाँ, एका गाए। हाँ, और आगे बतावे। मेरे देश के झंडा लहर लहर लहराना, हो मेरे देश के झंडा। सही बा, इहे के का हम गाए स्कूले में। बढ़िया बा? हाँ। हाँ, गाय दी। अच्छे चले एका गाए। बताओ भौजी, और एक हमका पाँच गाना चाहे। पाँच गाना का है, हाँ? हाँ। तो पहले एक ही सुनाई दिहे, जो उन्हें पसंद आई है, तो फिर आगे सुनाए। हाँ, और एक तो बतावा। और एक ही बताई दी। हाँ। मैं तो रास्ते से जा रही। अरे, नहीं, नहीं। हाँ। ओकर बाद तू सोचे तो मौसा जी घर पकड़ दे। नहीं, केहू पटका रहा का स्कूल में? हाँ, स्कूल में देशभक्ति। इहे तो हम सोचे बढ़िया गाना बाटे के, गाय देता सब, अच्छा रहा। नहीं, ओका गाना देशभक्ति सही रहे। देशभक्ति और एक कौ। अच्छा। तब याद करी, फिर बनाई तो बढ़िया बढ़िया गाना देव गाय दिहे। अच्छा। हाँ। एको और गाना बतावे। गाना देखा, गाना बहुत गाई था और लिखबो करी था। और गाना हमार चैनल पर देखा था कि ना, यूट्यूब चैनल पर देखो, जो हम मस्त मस्त गाना गाए कुल डाले हैं ये। कहाँ, कौन चैनल पे? अरे रूपा जौनपुरिया पर। ऊपर बा का? हाँ। सर्च करके मंगाई आए। कुल आए, भोजपुरी बा, गीत बा, पचरा बा, सोहर बा, कुल गाना डाले हैं ये। अच्छा, चला मंगाइब। और झंडा के बारे में तू गाना बनाए के लिख के डाले, तू गाए। चला मंगाइब, ऊपर आए ना। हाँ, जौन गाना तुम्हें याद करे को, वही गाना से देख लिया। चला देख ली, बहुत तिरंगा के बारे में। हाँ, कुल बा, झंडा तिरंगा अच्छा, सब चला बनाए। वही गाय दे, तिरंगा के बारे में। 26 जनवरी, 15 अगस्त सब बनाए है। वही अच्छा। यूट्यूब चैनल खोलबा, सर्च मारबा, पूरा तुम्हारा गाना कुल दिखाए बढ़िया बढ़िया। भक्ति गाना बाटे, भोजपुरी बा, कुल बा। और भैया, सब गाना वाना ना गावता का तुमने? एक ठे गाए रहे ना भौजी, हाँ। खूब मारे रहे सर जी। कितना विद्या? ठे गाना गाए रहे। का अच्छा नहीं रहा का? तू ना मारबू, बताई? नहीं, हम ना मारब, गाय सुनावा। तेरे याद में, अरे गनवा, अरे रुको, बतावत है। तेरे याद में मरता हूँ, दिन रात पढ़ता हूँ। हमरे याद में मरत है? नाही, गाना गा रहे। तब ऐसे गाना गाबो तब तो मार खाबे करबा। हाँ, देशभक्ति। इसको बतावे। तब बताए, बहुत मार खाए रहे। गाना बढ़िया बढ़िया गावे चाहे, ऐसे गावे तो मास्टर मरबे करी। हाँ, तब इसको बतावे। तुम्हें बताए ना, चैनल में गाना हमरे बा। अच्छा, मन बचा, हाँ। सर्च कर ले। हाँ, सर्च करके बढ़िया बढ़िया गाना कुल याद कर लिहे। अच्छा। हाँ। ए भौजी, का? हम तो कहा थे तू हमरे संग चला, तू हमका बतावा, हम गाई तो मास्टर मारबो न करिए। हाँ। और का सोची नहीं है ना, का बेटे? अरे, तो हम बताओ, हम गाई चुटकुल्ला याद बा? याद तो हमरे नाइन चुटकुल्ला तो है गाई है ना। अरे चुटकुल्ला याद हो बतावा ना, हम जाई। नहीं याद तो नहीं बाटे है। कब जाई? हाँ। जात है, जब ये देखब आए, याद कर ले। हाँ, याद कर ले। जात है। जा। जात।